I love you बोलबे न कीन। हाँ। आ तू आई है, I love you बोले। अरे, सार, सार। हमरे आज जीजा आए हैं, देखी तो चेहरवा नीक लागत है कि नाहीं? हाँ, नीक तो लागत है। आज हमरे जीजा ही ना जान ला फेर ऐसे ऐसे बात बोला ना, हमरे जीजा एकदम खुश हो जाई। लेकिन का बोली, हमरे एक जने हैं ना, वो उनका नाम सुन के ना उनके करेजे सांप लोटे लागत है। आ एक ही गलती हमार माई बाबू के हन, हमरे भी तो जवन दूल्हा हेरन केथौ लाए ना, एकदम जैसे करियवा भूजन नकोला ना आयन, जैसे कौन ने काँव काँव करत रही हैं। और हमरे जीजा हमें बहुत नीक लागत हैं, उन्हीं से हम बियाह करवइये रहे, लेकिन हमार माई बाबू सब बेकार कइ देन। हमार शादी करियो भतारे से करवा देन, केथौ लाइन हरदम जब देखा तब काँव काँव करत रहत हैं। और हमार जीजा बहुत नीक हैं, नहीं से हमार बियाह कराए होते ना, बहुत अच्छा रहा। हमहू देखा कितना नीक ही, हमरे जीजे बहुत नीक हैं। और हमरे दीदी एकदम काली हैं, और हमरे दहिजरू के नाती भूजन नकोला नाई हैं। इन्हीं ला बियाह होइला रहा, और हमार शादी मेरे जीजा लाए होइला रहा, लेकिन सब गड़बड़ होइ गई। कौन उपाय करी कि जैसे उल्टा पुल्टा होइ जाए। चला, सब बात छोड़ा, आज हमरे जीजा आवतन, आज उनकर अच्छे से खूब सेवा सहाय हम करबे। का तै बिलरियन की न्याय म्याऊं म्याऊं करता है रे? का म्याऊं म्याऊं करते हैं? ऐ कहाँ मार देखत है, लाली लिपस्टिक पाउडर लगाए के बड़ी तैयार भई है तू। जनता नाई का? अरे का जनता ना, हियाँ धान निरावे के परा बा, तो का? चुप रहा, हमार जीजा आवत हैं, तो का धान पड़ी रहत है, जब देखा तब। अरे। 24 घंटा काम काम लगा रहत है। ऊ सरवा का बताई, सड़गुआ सरवा हमार वैसे बा, रोज सरवा ही पहुँचे रहे, वही भी तो तू लाली लिपस्टिक लगा के बैठी है, यहाँ पाउडर लगाई के देखावे भी कहाँ दे। रोज पहुँचे रहत है ना बे, अब एक हफ्ता भवा उनका आए। ना, वो तू खाली देखावे भी दे, आवत हमें जीजा आवत है ना। आ धान निरावे के मौका ना चल के निरावे के। चुप रहा। हमार जीजा, जब जीजा के नाम सुनन तब देखा परर, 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 परर करे लागत हन। नहीं, बननी है समूह लेके बस वो जीजा, जीजा। चल पहले खाना वाना दे हमका, भूख लाग, धान निराई का होता है, इनका जीजा आवत है तो पाउडर लगा के बैठ। जा ले खा ले ना जनता ना, हमार जीजा आवत है। सुना, जब अपने जीजा के देख ले तो ओका खाना पानी कुछ ना दे, बता देता है। अरे दादा के बिटिया, चल तू पहले खनवा हमका दे दे तू, तो फिर देख तू अपने जीजा और जीजा इनके। चल पहले खाना दे। ठीक है, चला, चला देत हई। कर जीजा आवत हा, भूख हमरे लाग बा, जीजा आवत हा। सरवा, मार, मार, मार। ए भैया, रुको, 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 रुको। कहाँ हो? भैया, वो जाते हैं अपने सढ़ुआने। सढ़ुआने? हाँ, हाँ, सढ़ुआने। यार, भाई साहब, हम सुने ही ना, हाँ, हाँ। तोरे सढ़ुआइन ना बहुत मस्त ही यार। सही, सही यार। मारा बाई एक मुँह को जान ले। यार, गौना वाले यही सब बतावत हैं। हाँ, तो गौना वाले बताओ, तू कहबा इसे हमारे सामने कहबा तुझे, हाँ? नहीं, देखा, मैं कौनो गलत कहत ना है, तोरे सढ़ुआइन बहुत मस्त है यार, हमको नहीं चला भैया। नहीं, नहीं। लिया चला यार। अरे, जब तोहार यहाँ ई नीयत है, कहा था तोहार सढ़ुआइन बड़ा मस्त है, वहीं जाए के बाद तू का करबा? हमारे, मतलब, कहा, हमार खराब मतलब ना हो यार, लिया चला, मतलब, बात बताओ तो मस्त है, देखे के, मतलब, फेस वेस थोड़ा अच्छा है। हाँ, अच्छा है। तू का करे जाबा यार, तू हम जात ही ना, हम काफी है अपना सढ़ुआइन भी दिया। यार, दोस्ती के मारे लिया चला यार तू। आजकल दोस्ती विश्वास ना करे चाहिए भाई, जानता है? यार, सब वैसे ना होते हैं, विश्वास करे के चाही, जे थोड़ा गलत काम कराए, उनके ऊपर ना करे के चाही। चला, लिया चला। इतना गलत काम तू उबे करता है, पूछता है, जे गलत काम करे, ओकर ना कर, ओकर ऊपर विश्वास ना करे के चाही। यार, जैसे हम तोका बोल दे, तू देखे में बहुत नीक है, तो का तहरम बुराई कइले है? मन नीयत गंदा होई जी, हाँ? अच्छा, हम नीक है का? और का यार? एक काम करा, हाँ। चलबा? और का? लेकिन एक बात हमार सुन ला। हाँ, सुनावा। चल, एक बात में बदमाशी उदमाशी नहीं करे। हाँ, तानी का बदमाशी न करा हम? हम अपने सढ़ुआइन देखब, तू जिन देख। अरे भाई साहब, कहाँ अखिए फोरे चली? ना, अखी जिन फोरे चला, हाँ। तुमरे साढ़ू से बतिया, हम अपने सढ़ुआइन बतिया। चला, ठीक है। ठीक बा? हाँ, आवा, चला बा। सढ़ुआइन ना भेटाएंगे, सढ़ुआइन भेटाएंगे। चला बा। चला। चल बा, सढ़ुआइन, सढ़ुआइन, देखो साइकिल में चला बा। सढ़ुआइन, ए सढ़ुआइन। अरे जीजा, आई गया। कब बे तहार इंतजार करत रहे हैं। अरे सढ़ुआइन, अरे सढ़ुआइन। अरे जीजा, आई गया। अरे हम तो आई गइन बाटू भले। के है जौन लिया के आई है? अरे एका, एका लजा जिन, एका उठावा, हटाई दे, हटाई दे। ई यार हमसे खुद ही छोटा है। छोटा है। हाँ। खटिया निकाल ले तो बैठ दुनिया में बतलावा जाए। अच्छा, अच्छा। अरे साहब देखत का? ठलियो, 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 ठलियो। सढ़ुआइन आ गया एकदम। साढ़ू पाई पता ही नहीं है कहाँ गया। बिछा, बिछा। बैठ जीजा, बैठ। तू बैठ जा हो छोटकऊ, बैठ जा। ए, मुड़ बैठ। जीजा, तहार सबेरे से इंतजार करत रहे। अरे, हमहू सबेरवे से आवे खातिर तैयार होत रहे। बाबू घरे अवइ नाहीं देत रहे। तू कैसे बहकाए बहकाए पहुँचा है? जान ला, तहार इंतजार में ना हम खाना आज खाए ही, ना पानी पिए ही। अरे, तू खाना नाहीं खाओ? सिर्फ उन्हन के देहे ही, बहुत चल्लान लान, तब उन्हन खाना पानी देहे और हम खाए नाहीं तोरे दे। अब चला, हम तो दुनो जने खाब, बनाए जानत का? हाँ। हेलुआ पूरी। अरे ये राम हो, हेलुआ पूरी। एक काम करा, पहले बतिया लेवा जाए को, हाँ, हाँ। और ओकरे बाद दोनों जने बैठ के खाए होए। कहो भाई साहब। हाँ? तोरे साढ़ू भाई, तोर साढ़ूनी कुछ खियौते उते नहीं क्या? का भवा हो? अरे देखत ना यार, हड्डी हड्डी बिरा जाता है। सड़ाऊ, तुमने हमार सड़ुआइन देखे बाटे, सड़ुआइन देखे बाटे, यही भी सार तोका ना लिए आवत रहे। रास्ता में बात का भई रही है? अरे बात यही भई रही, तू अपने सड़ुआइन के संभारबा, हम तोरे साढ़ू भाई के। तब सर का यार देखत है, सड़ुआइन देखा कि? ठीक है यार। ई सब पागल है। ई सदवा इसने कहा है, "मऊ चल, मैं उनके चला घूम आवा।" पूरे लेखा का कहतन खियौतू उते नाई? अरे, इहे तू जौन पतराई गई हो इतना। अरे, इनका का भी पता बा, हम रोज एक्सरसाइज करी थी। अब काजल राघवानी बने के है हमका। सरल सुने हैं? हाँ। हीरोइन बनी हमार सड़ुआइन, हीरोइन। काजल राघवानी। साइडर वाली कमर दिवाई दे है ना? धर, फिर तू अपन ओथो वाली बात करे लगा। साढ़ू भाई जब वही बतियाया। हाँ। और सड़ुआइन बतावा बाटू भले? एकदम ठीक है। डांस वांस सब क्लास वाले तो कि नहीं आए? हाँ? हाँ, ले जीजा। अरे राम हो। लेकिन तू ना उतना निक ना लगा डांसो में। आज हम तू ना, हाँ। ओके कह के आई है, डांस मास्टरवा के, हाँ, हाँ। कि हमरे जीजे को तू सिखावा करा। हाँ। काहे से अपने फिल्म में अपने जीजे के हीरो बनाओ। अरे ये देखा सरऊ, देखा हमार सड़ुआइन कितना हमारे बारे में सोचा थी, हीरो बनाई हमका हीरो। सुन ना। हाँ। वो जो हमारा दुलाहू है ना करियो। हाँ। साढ़ू भाई, साढ़ू भाई? हाँ, उनका विलन के रोल देवाओ। ओ मंगा, इनका इतना मारा, इतना मैं दुनिया मिल के लोथार लोथार मारे। वही में जान ला, अपन कसरियो मिटाए ले। अरे राजा, देखा कितना दिमागदार है साढ़ू भाई। नहीं, देखा था, देखा कितना दिमागदार तुम्हारे मेहरारू ना। अच्छा, सुना, हाँ? वो कुछ काम चाहिए क्या? हाँ, हाँ, काम चाहिए। मेकअप मैन बनबे, मेकअप मैन। नहीं, नहीं, तब तो तोको छुई लेंगे। हाँ, खराब खराब मेकअप कर देंगे तो सब अरे खराब ना, कोर्स करता है, कोर्स 4 महीने में होगा कोर्स। सुना पहले। इनका वो वाला काम दो। इनसे पूछा कॉमेडी कर लेते हैं। कॉमेडी कर लेते हो? नहीं, नहीं भाई साहब, कॉमेडी से बहुत दूर रही भाई साहब। कॉमेडी नहीं आए के बोलते। कॉमेडियन का रोल बहुत अच्छा है, कॉमेडी के अगर ये करही ना, तो इनका रोल दवाई देबे, अच्छा खासा पैसा कमाई लेही। नहीं भाई साहब, जब कहीं ना पावे यार, कहाँ से कमाए? एक काम करा। हाँ? यार, साढ़ू भाई बुलावा यार, उनसे बतिये करी, बात का हो रहा है यार। अच्छा, कहाँ गए साढ़ू भाई? अरे, ओका भगवती लुटू का पूछत है, गा होए कतौ। इतना दिन बाद आई, चला हम तो बातचीत किन जाए। सुना एक बात बताई? हाँ, हाँ। एक ही हम फिल्म साइन के है ही। अच्छा? ओमे हम हीरोइनी के रोल लेत ही। अरे राम, हीरोइनी रोल पाई हो तू? हाँ, तू एकदम फिट है हीरो लाए। अच्छा। अपने उनसे डायरेक्टर साहब से हम बात किहे ही ना। हाँ। कहे ही हमरे जीजे बहुत नीक हैं। हाँ। कहे ना, अच्छा ठीक बाटे, इनसे एक डायलॉग बोलाऊ, अगर बोल लेही, हाँ। तो उनका हम हीरो बनाई देबे। अच्छा? तो डायलॉग को हम बताई? हाँ, बताओ, बताओ। कहे रहे ना, "I love you." इहे तोका बोला, अगर बोल लेबा ना, तो तोका हीरो बन जाबा। तू सारे बम मार दे फिर। अब चुप रहा, तोका कहा था, तू नामे ना लेता है काम करे के। हाँ। अपने जीजे के हम लेब हीरो बनाओ, समझा? अच्छा, वो डायलॉग कैसे रही है? I love you. ई बोले परे? हाँ, ऐसे बोला, हमका बोल के सुनावा पहले। अच्छा, I love you. अरे, अरे, जीजा तो बोल ले ना। अरे, ये नहीं हीरो बनी हमरे फिल्म में। बन जाओ हीरो ना? हाँ। अरे राम हो, सारा हम हीरो बन जाओ भैया, तोका का पता? ससुर पिक्चर में काम मऊ देवावा, तू तो कॉमेडी में देवावा था। तो सुन ना कि पिक्चर में कॉमेडी रहे? हाँ। काहे कि पहले छोटे से स्टार्ट कीन जात। छोटे से स्टार्ट कीन जात है। नहीं, नहीं, अब हमार पहुँचे, हमारे सड़ुआइन तक बाहर ससुर हमरे तक आए थे, हमका हीरो बन मिलता है, तो कॉमेडियन मिलवाई करे। अच्छा। अच्छा, अच्छा, सड़ुआइन। हाँ, बोला। डायलॉगवा का और हम तो भुलाई गए। जा जी, जितना बढ़िया बोला, फिर भुलाई गया तू। अच्छा, एक दाईं और बताओ, एक दाईं। लेकिन अब की याद के रहा। हाँ, अरे, अब एकदम। सुना। हाँ। I love you. हाँ, ए, बोला थे हमने। हाँ, बोला। I love you. फिर बोले? ना जीजू, बहुत बढ़िया। अरे सारे। अरे साढ़ू भाई, साढ़ू भाई, साढ़ू भाई। आओ बैठा। बक, बक, बैठ सारे। ये कहाँ टपक गए नाई? अरे। साढ़ू भाई, साढ़ू भाई। अरे, ई बतावा सरऊ तू, हाँ? अबे आज तक हम अपने मेहरारू का I love you बोलबे न कीन, हाँ? आ तू आई है I love you बोले। अरे, साढ़ू भाई, साढ़ू भाई, साढ़ू भाई। अरे, साढ़ू भाई, साढ़ू भाई। अबे तू दौड़ाता है? अरे, बात भई रही, हम साढ़ू भाई से मारब, साढ़ू भाई से मारेंगे अपने। चल, मरबो पे का रे तैं? अब ये इज्जत से भाग जैसे। ना लाते मुँह का मार मार, मैं सही कह देता हूँ। बतिये ना समझ पाया तू। का समझ पाया? बात ई भई रही है, हम साढ़ू भाई से मरवाए, इस साढ़ू भाई नहीं समझ। अरे सरवा मरबो पे का रे, रे, सारे बात कर ले। आ तू जवान है, I love you, I love you बोलत ये है, ई बिदा सजी रहू है। सुना पहले, वो जौन फिल्मिया में साइन करत रहा ना, ओमे डायलॉग रहा। डायलॉग रहा।